जेठानी के बिटिया के बियाह परा बा, अब हमका पैसा दिए के परे। अब काहे का हम पैसा दी? बिटिया वनके, बियाह वनके बिटिया के, त हम काहे का पैसा दी? वैसे एक बात त बाय, हमरे जेठानी को है एक्के बिटिये बाय, बेटवा एक्को है ना। अगर आपन हिस्सवा हमें दे देतीन, त हम पैसवा खर्चा करम ना हिचकिचाइत। वैसे बिटिया के तो बियाह कइन देती है जिज्जी हमार, बिटिया चलिन जाए, त शायद धना हमरे सबका दिए। लेकिन बहिनी, वकई मोटकी कौनो भरोसा नाई न। पहिले हम सारी बात फाइनल कइ लेब, तबे रुपया खर्चा करब। अम्मा, ए अम्मा। कहा छोटकी दुलहिन, का बाय? कहो अम्मा, ई बतावा, जेठानी जी अपने बिटिया के बियाह करती हैं, आ हमसे कहे हैं कि डबल बेड दे दिहियो, सिंगारदानी दे दिहियो, आ हो सके तो 20,000 रुपया दे दिहियो। त अम्मा, जब इतना इतना खर्चवा हम करब, त कौनो लाभ हमका मिले कि बस ऐसे खर्चा कर दिए इतना पैसा? कवन लाभ दुलहिन? हम तोहार बतिया समझत नाय है। देखा अम्मा, हमार कहे के मतलब कि हमका रुपया खर्चा करे नाय हर्जा बा। हम डबल बेडव दे दिए वनके बिटियावा का, अब 20 नाय, 50,000 रुपया कहा हम खर्चा कर दे। खाली अम्मा जिज्जी ई बतिया फाइनल कर दिए कि अपने बिटियावा के बियाहवा करे के बाद में कुल हिस्सवा प्रॉपर्टी हमरे सबके नाव करी है। अगर बिटिया के बियाह करे के बाद में पूरा धन संपत्ति हमरे सबके नाव करती हुए जिज्जी, तो हमें सबका कौनो दिक्कत ही नहीं ना। हम जितना रुपया कही उतना रुपया खर्चा करब बियाहे में। ई हो कौनो पूछे वाली बात या दुलहिन? अरे जब उनके बेटवा हइये ना है, उहे एक्के बिटियवे ले बा, तो काहे ना लिखी है धन संपत्ति तुमका? बिटिया के बियाह कइन देती है, बिटिया चलिन जाती बाटे, तब तुमका दियबे करी है, और केका देई है, और केउ बा? नहीं अम्मा, आजकल जमाना बदल गवा बा। जेकरे बेटवा ना है, मनई बिटिया के धन संपत्ति लिख दिया देबा, बिटिया दमादे का। अरे नाही छोटका, मोटकी ऐसा ना करे, मोटकी तोहरे सबका लिखे, पर टेंशन ना लिया। नाही अम्मा, हम ऐसा ना मानब। पहिले चला तू बड़की जीजी से पूछावा, अगर बड़की जीजी हमें हिस्सा दिए के तैयार होइहैं, तब्बे हम पैसा दियब, नहीं तो हम पैसा वैसा ना दियब। तो हमा कौन बड़ी बात बा, चल यही लागे हम पूछाई दी। अम्मा तू काव कहत यहा, हम तोहार बतिया समझन ना आए। ए अम्मा समझे समझावे का बा बड़की दुलहिन, हमार कहे के मतलब ई बा कि छोटका तोहरे बिटिया के बियाह हम खर्चा करे से पीछे ना हटती है, लेकिन तू पहिले ई बताई दिया कि तू बिटिया के बियाह करे के बाद में हिस्सा इनके सबका लिखी दियबू? वैसे बेटवा तो तोहरे बाय ना एक्को, तो करबे का करबू? तो अपन हिस्सा इनके सबका लिखी दिहू। अरे अम्मा, ई का कहती है? बेटउआ नाय ना हमरे, तो बिटिया बा त बाय। हिस्सा हमार बिटिया ले, हम केहू के लिखब उखब ना। जब हमरे एक्का बिटिया बा अम्मा, तो जान लिया हमार बेटवा हुए उ, तो हिस्सा उहे तो ले, काहे दूसरे के लिखब हम? देखियो अम्मा, जौने डर रहा उहे भवा। हम कहत रहन ना कि दीदी दइहैं नहीं हिस्सवा हमका। अरे छोटकी दुलहिन, ऐसे कैसे न दइहैं? का इनके बस में बाटे? उ तो हमरे बस में बाय ना। देखा बड़की दुलहिन, बिटिया के बियाह कर दिए थे, वो बिटिया अपने घरे चली जाए, अपन वही हिस्सा हंसिया ले, और जौन तोहार हियाँ हिस्सा बा, ओका नहीं छोटकू के नाव लिख दिहो। नाही अम्मा, जब हमार हिस्सा बा तो हमार बिटिया ही ले ना, सब अपने बिटिया के दियत बा, तो काहे के हम छोटकू के नाव लिखब, हम अपने बिटिया के दियब अम्मा। ज्यादा दिमाग ना लगावा बड़की दुलहिन, जितना कहत है उतना करा। हिस्सा जौन बा तोहार, ई छोटकू के नाव लिखियो, और बिटिया के विदा कइ दिया, अपने घरे जाओ, हिस्सा हंसिया लिए। मने तू हियाँ दमाद ला के रखबू, नेवासा देबू। देखा अम्मा, जेकरे अकेल बिटिया है, सब हिस्सा लियत है। हम अपने बिटिया के हिस्सा दियब, और हमार बिटिया हिस्सा ले, हम केहू का ना देबै। यहाँ देखती है अम्मा, अपन बिटिया बेटा होता ना है केहू का, दूसरे के भरोसा हम करी? आखिर बुढ़ापा हमहू के सोचे के बा। हमार बिटिया रहे तो हमार सेवा पाती करे, हम दूसरे के धन दे दिए, पता ना हमार सेवा पाती हुए कि ना हुए बुढ़ापा में, तो पूछे कि ना पूछे, तो का करे हम अपन खराब करी? देखा अम्मा, जब जीजी हिस्सा न दइहैं अपन हमका, तो हमहू पैसा वैसा न देबे बियाहे में, साफ बात बा। ई का कहती है छोटका, मूड़े बियाहे आइ गवा बा, अब एकदम नकचाइ गवा बा, अब ऐसे तू जवाब देबू? काहे ना जवाब दे दी? जैसे तू जवाब दे दिहू कि हम हिस्सा न देबे, वैसे हमहू जवाब दियत है, हम पैसवो न देबे। हमहू इतना पागल चूतिया ना है जीजी कि बिना कौनो लाभ के चल रुपया खर्चा करब। और का, ना देहे रे छोटकी, एक्को पैसा ना देहे, करे बिटिया के बियाह अकेले। हाँ, ना दियब, एक्को पैसा ना दियब, ना हम बेडे फेडे दियब, ना पैसा दियब, हमरे इतना पैसा फालतू ना आए ना। जा मोटका, बियाह करे बिटिया का अकेले, जब तू हिस्सा न देबू तो का करे उ पैसा खर्चा करे? ठीक बा अम्मा, ना दइहे तो ना दिए खर्चा, ओके हमें कौनो दिक्कत ही ना है ना। नीके बेकारे कौनो खान पारे करब अपने बिटिया के बियाहवा, जब फाने है तो कौनो न कौनो खान पारे होए। चल छोटकी, जब ये हिस्सा ना देइहैं, तो तहूँ एक्को पैसा ना देहे, करे बिटिया के बियाह अकेले। और नाही तो का, जब हिस्सा ना देइहैं, तो का करे पैसा देबै? कुछ ना देबै। देखा छोटका, पहिले हमार बात सुना। देखा छोटका, तू हमरे बिटिया के बियाह में मदद करबू, तो बिहान का तोहरे बिटिया बेटा के बियाह होए, तो हमहू मदद करब। बाकी हिस्सा हंसिया तो ना दियब बहिनी, चाहे तुहे नीक लागे, चाहे लागे बेकार। हम अपने बिटिया बेटा के बियाह कई लेबै, तोहरे भरोसा नाय है जीजी, जानी कि नाय? तू करा अपने बिटिया के बियाह, हमसे कौनो उम्मीद ना रखियो, हम एक चवन्नी ना देबै। चल ले छोटकी, देहे ना एक फूटी कौड़ी, देखी करे बिटिया के बियाह, देखी कैसे कराथिन। चला ठीक बा अम्मा, जब सब जनी जवाबे देती हऊ, तब तो बिटिया के बियाह फाइनल है, अब तो कैसे न कैसे पारे करिहैं भगवान। हाँ, देखी कैसे पार करत है तोहार भगवान, करे भगवान पार। अहि रे मोरी मैया, अब का होए? कपारे बियाह आइ गवा, अब हमार बूढ़ा जवाब दइ दीन, हमार देवरनियो जवाब दइ दीन, ये सब एको पैसा देबे न करिहैं, अब कैसे हम बिटिया के बियाह करबै? गेहूं सींचे लायक भवा बा। चली एक पानी गेहूं सींच दी आज। यहरी चना म दवाई डारे लायक भवा बा, चना म दवाई डाल दी, फुर्सत मिले। तब की बहरी बियाहे भिराए जाबे तो कहाँ मौका पाउब। कहाँ है झिनकू बप्पा? का करत है हियाँ? करत है गेहूं सींचे मलकिन, गेहूं सींच दी, बस यह एक दाईं और सींचे के बा। और चना म दवाई डाल दी। झिन्नी गाड़ू, जिंदगी में ही खेती में करत करत मरी जाता है, कौनो बैलू बाय? क्या सब बैलू? ई सब का कहत है मलकिन? हाँ, हम सही कहत हई। जानत है, छोटका और बूढ़ा आई नहीं, कहत हैं कि हम बियाहे में पैसा ना देबै, खर्चा ना देबै एक्को, तू अकेले अपने बिटिया के बियाह करा। का रे मलकिनिया, हम यह खेती बारी में जौन करत हई, करत हई, तो का यह गौवा चौरा से बियाह कइ लिया बिटियावा का? आखिर यही मारा तो हम खेती बारी में करत हई कि भइवा हमार कमात बा, गौने बियाहे लड़कन बच्चन का शादी बियाह करब, तो मदद करिहैं। आखिर हम घरा संभारे हई, तबे तुम्हें दुई पैसा कमाता है, न दइहैं त कैसे बिटिया बियाहवा करबै हम? जैसे मन कहे वैसे करा, ना दइहैं वैसे एक्को चवन्नी। मार के खेते मा से निकल चला, कुछ करे के नाहीं ना, जेका करे के होए उ करे, बस बहुत होई गवा। जिंदगी में यही सबका गांड धोया, अब केहू कुछ समझत समझत बाय नाय। तुमका केतना दिन से समझावत है कि खेती बारी के झंझट छोड़ा, और तू जा परदेस दुई पैसा कमा। गा होता कमाए होता दुई पैसा तो का करे इतना दिक्कत है होता, का करे इतना सोचाइन का पड़ता है हमका। आखिर में वही दिन आवा, वही दिन देखे के पड़त बा हमका। जवाब तो दे दिहिन, कहत है एक्को पैसा न देबै। अब कपारे बियाह आइगा, अब का करबा? जवाब दे दिहिन, मने पैसा न दइहैं बिटिया के बियाहे में हमरे? कुछ न दइहैं, एक्को चवन्नी न दइहैं। अब ई खेती बारी छोड़ा, आ जाके देखा कि वो तोहरे हिती मिती हुए, सबसे पैसा वैसा मांगा। अब का बिटिया के बियाह कपारे पाई गबा, टारी तो नाई सकीत। तो कोहो मलकिन, कैसे हम पैसा मांगे जाई कि हमका दे? सब जानत बा कि यही खेती में करत है, इनके लगे पैसा नाई ना। जेकरे पैसा रहत वही मनई पैसा दियत है उधार। अच्छा ठीक बाटे, ना तोहरे व्यवहार बा तो कौनो बात ही नाई ना, लेकिन चुप मार के खेते मा से निकर, अब खेते में तुहे कुछ करे के नाई ना। जब सब करिहैं तब पता चले। हम जाई मार के कुल कई के धई दिया था, और चिकन में सब बैठ बैठ गुचकावत हई। एक बियाह फाने यहाँ, कपारे बियाह आइगा बाटे, चला व्यवस्था करा बियाहे के। खेती बारी झंझट छोड़ा। बिटिया के बियाह फाने है त कैसे न कैसे निपटौबे करब। ना केहू मदद करे त का हमरे बिटिया के बियाहवा न होए? होए। एक छोटकी करे न त एक्को काम घर के, ओढ़र बनाए के और दिन भर वलरी रहे। मटका गर्जी कहे मांजे, धोवे, बनावे, खवावे सबका, और करे बिटिया के बियाह के तैयारी। या का तिनका यहाँ से बाहर धरे ना, न कौनो साफ सफाई, न कौनो सर सामान, वहू सोहू कुछ न धोवे जाए। करे मटका। ऐ हम का करे जाब अम्मा करे? उनके बिटिया के बियाह परबा करबे करिहैं कूद कूद। हाँ चल, चुपाई मार के वलर, जब बनी जाए, तब चुपाई मार के उठियो और जाके परस के खाई ली, थरिया फेंक के चली आयो। मंजिहैं मटका। अब बताई बिटिया, तोहार बियाह नचियाई गवा बा, आ तोहार चाची इतना हिम्मत करे हैं कि बर्तनों तक ना माजतिन। अब तुमका बर्तन माजे के परत बा, खाना बनावे के परत बा। सोचे रहन बिटिया के बियाह नचियाई जाए हमरे, तब 4, 6, 10 दिन आराम करे। जाए दे माई, जैसे सब दिने करत रहन वैसे अबहू कई लेबै। अरे बिटिया, कई तो लेबै करबू, लेकिन 2, 4, 6 दिन ना करतू तो ठीक रहा। हथवा हथवा जवन करिया भवा बा, तिनची साफ होई जात है, रिघारा पारा बा, नहवा बा, तिनची बाढ़ी जात, कुल घसी गवा बा माजत माजत बर्तन। का करबू माई, जब चाची करबै नाई करतीन तो कराइन का परे ना। ई कुली तो ठीक है बा बिटिया, काम काज तो कैसे न कैसे होइन जाए, लेकिन बड़ा मुश्किल। तोहार चाची चाचा जवाब दे दिहिन, अब पैसा कहाँ से जुहाई बियाहे के दाए? ए माई, मामा, मामा इतना पैसा कमात है, ट्रैक्टर बा मामा के, चार पहिया गाड़ी बा, मामा से कह दे पैसा दे दिए, फिर बियाह हमार होई जाए तो धीरे धीरे कर्जा भर दिहियो। हाँ बहिनी, सही कहत है। लाओ एक दाई फोनवा कई के तोरे मामा से कही कि जान तोरे मामा मदद करे। हाँ माई, वही तो कहत है, एक दाई मामा से पूछ। हेलो, हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया, जिया नीके रहा। और कहा भैया, हाल चाल सब बढ़िया बा? भौजी वौजी भले हईन? भतीजवा हमार ठीक है? हाँ दीदी, हियाँ हाल चाल सब बढ़िया बा। ई बताओ, सेंदुरवा सुपरिया कहिया जाए, धोतिया वोतिया कहिया लइके आई? अरे चुप रहते भैया, तुहे सेंदुरवा सुपरिया परी बाटे, हियाँ हमार जीव निखरत बाटे। हमरे बड़ा टेंशन होइगा बा भैया, कैसे का अब हम करी? काहे, का होइगा दीदी? का बताई भैया, बिटिया के बियाह कपारे पाइगा बा। अब हमार बूढ़ा, हमार देवर देवरान सब जने जवाब दइ दियत हैं, सब जने कहत हैं हमरे सब पैसा ही न दियबे। अब पैसा बिना हम काव करी भैया? अच्छा, मने वही सब जवाब दे दिन, पैसा न देइहैं? नाही भैया, न देइहैं पैसा। कहत यहाँ हमार देवरान कि आपन हिस्सा हमका लिखबू त हम खर्चा देबे बियाहे के, और हिस्सा न लिखबू त न देबे। त भैया, हमार एक ठो बिटिया बाटे, अपने बिटिया के हिस्सा दियब कि उनका हिस्सा दे दी? नाही दीदी, केहू कहे माई के ई सब काम ना करियो। वही बिटिया तोहार बेटवा हुए, बिहान का तोहार बुढ़ापा आए तो कम से कम सुखे दुखे तोहरे काम में तो अइहैं। अब अपन एक सहारा ही नहीं ना, उनके बिटिया बेटवा कवन तू सहारा करबू? हाँ भैया, उहे बतिया त हमहू कहत हई। जैसे हम ही कहत रहन हमरे बिटिया के हमा दियत हैं, तो हमहू उनके बिटिया के हमा दे दियब, और उनके बेटवो बाटे, बेटवो के हमा दे दियब। लेकिन भैया ना दियत हैं, का करी हम? चल, कौनो बात नहीं ना दीदी, बताओ केतना पैसवा चाही? ये भैया, 5-6 लाख लाग जाए। अच्छा ठीक बा दीदी, पुरनका ट्रैक्टरवा बेचत हई, वह बेच के हम तहिका 7 लाख भेज दियत हई। और तय कर हमरे भाई ने बियाह, फिर आगे पीछे हमार पैसा दे, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। अच्छा अच्छा, ठीक बा भैया, भगवान तुहे बनाए रहे, ऐसे सबके मदद करा भैया। अच्छा ठीक बा दीदी, अब धर फोनवा और जाई हम पैसा वैसा व्यवस्था करके भेज तोरे लगे। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, जिया नीके रहा, भगवान तुहे बनाए रहे। देखी माई, तुमसे कहत रहे ना, मामा से कहबू तो मामा जरूर मदद करिहैं। मामा कितना अच्छा है ना माई। हाँ बहिनी, मुसीबत में जे साथ दे दिए, वह जान लिया भगवान हुए। अच्छा हे बिटिया, बियाहे के दाना वाना छुए के बाटे, जाई हम सबका बलाई लाई, और तू देखा सुपवा उपवा हेरी के डौरा वौरा निकारा, और अब सबका बलाई लाई, दाना वाना छुई लिया जाए, आज गहूँ चाउर कुल बनवाई ली। हे बिट्टी, केतना हुए, पैसा कौड़ी दिए चाहे न दिए, अब एक दाई तोहरे दादी का और तोहरे चाची को जाई कही दी। ठीक बा मम्मी, जा तू कही दिया सबका, और हम जात हई डौरा वौरा निकारब। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सही बात बा बहिनी, भरोसा खाली भगवान का करे के चाही, मनई के भरोसा करब बेकारे बाटे। अब देखत त है बहिनी, एन टाइम पे हमार बूढ़ा भुआ कई दीन, हमार देवरनियो भुआ कई दीन। अब बहिनी, हमार भाई ना साथ देते, तब कहाँ से हम अपने बिटिया के बियाह करीत? एक बात तो बा बहिनी, भगवान एक रास्ता बंद करत है, तो एक रास्ता खोल दिए थे मनई के। खाली भगवान के ऊपर भरोसा रहे के चाही मनई के। हुए चाहे जौन बहिनी, आखिर हुए तो हमार देवरनिये, हमार बूढ़ है। जात है बहिनी, एक दाई कहि दिया बा कि आज दाना छुई जाए, अपन सब जनी रहत जाए, अइहे तौबे करिहे बहिनी, नाहीं तो कौनो बात ही नहीं। चाहे पूछबू और चाहे ना पूछबू, फलानी मुँह ना देखावे जइहे हुआँ। हैं, का अम्मा तू जाबू? चुप रह तू दुलहिन, हम का करे जाब? दिया देखावे जाब मोटकी का? हमहू ना जाबै, करे मोटका बिटिया के बियाह, छुआवे दाना। बलाई लावे जेका बलावे खुए। हे अम्मा, हम तो कहत हई ना कि हरिया जीजी गए हैं सबका जनावे, टोला पड़ोस के मेहरारून का, और वहरिया तुहू पिछवा पिछवा जा। यहरिया जना के आवे, वहरी तू भंडा फोर कह दिया, सबसे कह दिया कि लड़कवा के बापवा मरी गवा, बियाहवे न होए। सबका रोक दिया कि वो उबे न करे, दाना वही छुए। न केहू आए, न इनके दाना छुआ जाए। चुप रहा तू दुलहिन, ऐसे तीन चार दाएं कह चुकन, अब हमरे बात के विश्वास ना माने, सब चली आई हैं। तब अम्मा, तब तो अपने सब जाब चाहे ना जाब, तब मोटका अपने बिटिया के बियाहवा कई ले जाई हैं। कौनो दिमाग लगावती ना है कि बाधा डाल दिया जाए, दाना वही न छुई जाए कहीं। हाँ अम्मा, कुछ ना कुछ तो कराइन का परे। नीके सूके इनके बिटिया के बियाह हुवइ न दियब हम, होइ जाए चाहे जवन। हाँ त जा, दिना बैठी रहत हू, यही ताईं तुहें कही थी दिना दिमाग लगावा, जा कौनो दिमाग लगाई के सब भंडा फोर कइ दे। ठीक बा अम्मा, आवइ दिया सबका, अगर आइ जइहैं ना त हम कौनो न कौनो दिमाग लगाउब जरूर। बिट्टी, ए बिट्टी, ले आओ बहिनी दौरवा, सुपवा ले आओ। देखू, तोर बड़की अम्मा आवत यहाँ। दौरा उरा हम कुल निकाल दे है माई, सूप ऊप कुल वहीं धरे है। अब तिनची बेका बहार दी अंगनवा, तब ही सबका बैठावा। जा त लइके आओ दौरा उरा, हम बहार दियत है, जा। बिटिया क्यों ना पूछवैया दहेजे बिना, बिटिया क्यों ना पूछवैया दहेजे बिना। हे, हे, ई कुल का हुअत बा अंगनवा मा? अरे छोटकी, यही दाना छुआ जाए, सबका बलाए है। भले आइ गऊ, तुहूँ के जात रहन बलावे। आ, हमका बलाउबू? हम तोहरे मरे जिए ना आई, का तोहरे बिटिया के दाना छुआए आउब? आ सुना, अम्मा कहे हैं कि हियाँ दाना वाना ना छुए के बा। ई का कहती है छोटका, अंगना में ना दाना छुई जाए, त और कहाँ छुई जाए? बिट्टी के बियाहे में ही भवा रहा कुल, आ तोहरे बियाहे में कुल यही भवा रहा, तब हमरे बिटिया के बियाह में कहूँ अंते हुए? हम ना जानित, अम्मा हमसे कहे हैं त हम कह दिया था, बाकी हम ना जानित। ऐ ना जानतू त ना जाना, आ का तोहरे हिस्सा बा, अम्मा हमारा बाटे, तोहार घर हुए त हमारा घर हुए, जानी कि ना? हम यही दाना छुआब अपने बिटिया के। बूढ़ा, ए बूढ़ा, कहा दे बुढ़िया से कि जा अपने कहा, त अपना पछरी रही है, हमका पठाई है। मरी गई का बुढ़िया? बूढ़ा, ए बूढ़ा टूढ़ा। का बा छोटकी दुलहिन? कब से गोहरावत हई बूढ़ा, तू का जानी कौने अबरी में घुसल जात हो। यह देखा साफ करती है, जाती है यही अंगना में दाना छुआवे। ए मोटकी, ई झाड़ू वाड़ू आ लेके भाग हियाँ से, हियाँ दाना फाना ना छुए के बाटे। अब कहाँ अम्मा छुई जाए, सब दिने यही हुआ था कुल बियाहे गौने, तब हियाँ ना हुए त कहाँ हुए? जहाँ मन कहे तहाँ करा मोटका, वैसे हमसे मतलब नाई ना, हम अपने घर में कुछ ना करे दियब। ई का कहती है अम्मा? का घर तोहरे हुए अकेले? हमारा शादी बियाह भवा, हमारा घर हुए। कैसे तोहार घर हुए मोटका? कैसे हुए तोहार घर? अबहीं सब हमार हुए, सब हमरे नाव बा। तुहैं दियब तब तू पउबू। हैं? चुप मार के हियाँ से चली जा, बढ़नी बढ़नी लइके जा, जहाँ मन कहे वहीं दाना वाना पानी छुआवा। अब ना हम उठाए बहाए दियब सब। ये ऐसे काहे तू करत है अम्मा? आखिर तोहरे नतिनिया के बियाहवा हुए, ना घर में कुछ करे दियबू त कहाँ हम करबै? ना एक्कौ खर्चवै दियती है अम्मा, छोटकौ से मिनहा कइ दिहु, ओनहु एक्कौ पैसा ना दियती है, त कम से कम अम्मा नीके बेकारे हम करत हई त पार त हुए दिया हमरे बिटियावा के। आई त अपने घर में हम कुछ ना करे दियब, जा जहाँ मन कहे तहाँ करा। ओहो अम्मा, ई बतावा, हमार बिटियावा तोहार नातिन न हुए? नातिन न फातिन, कैसा नातिन? कोहो अम्मा, ऐसे तू काहे करती है? 4-6-10 दिन बियाह रहि गा बा, कहाँ हम व्यवस्था करी, कैसे काव करी अम्मा? जैसे तू करती है मोटका, वैसे हमहू करत है। कहन तो हिस्सा लिख दिया छोटके का, त काहे ना लिखियो? त ना लिखियो त जा कर, जहाँ मन कहे तहाँ कर, हमरे घर में कुछ करियो ना, ना टेंगरी तूर दिया तोहार मोटका। रहे दे माई, जब दादी इतना बिगड़त है त रहे दे हियाँ दाना वाना छुआवे का। आहाहाहा, अरे माई रे माई, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। अरे महतरिया से आगे तो बिटियवै बाटे। आए हैं छिबुलका कहे माई रहे दिया, रहे दे दिया भाई, करी है का हियाँ करे दिया भाई हम। जा जहाँ मन कहे तहाँ करा बिटिया के बियाह। हमरे घर में कुछ नहीं करे के बा, ना अपने घर में दाना छुए दियब, ना तेलवाई करे दियब, ना भतवान करे दियब, ना बियाह करे दियब। जहाँ मन कहे जा करा। ठीक बा अम्मा, उहे कहा बा ना अम्मा, बाड़ो बिना माड़ो न परा रहे हिलावे का। ना घर में करे दियबू अम्मा, हम बहरवा बहरवा अपने बिटिया के बियाहवा कइ दियब। हाँ तो जा, जा कइ लिहू मोटका, बहरवा बहरवा अब तू करबू। बिटिया के बियाहवा बहरवा बहरवा करी, अब बहिरे रहियो। काहे के बहिरे रहब अम्मा, का हमार हिस्सा ना आई ना? हमारा हिस्सा बा। कैसा हिस्सा? अबहीं हिस्सा हमार हुए, हिस्सा तो ना लिहू मोटका। हाँ, हिस्सा हुए जाए वहीं लिहू। हे बिटिया, आज तोहरे बियाहे साइत सगुन हुए जात बाटे, हम बूढ़ा के मुँहे ना लागब। चला चली देखी कहूँ दुआर में बाहर झार के पल्ली वल्ली बिछाए के वहीं दाना वाना छुआई दी। हाँ अम्मा, भगाई दिया, एकदम घर में कुछ करे न दिहु। बिटिया के बियाह करे चली हईन। हाय दैया घरही मा बैरन देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी, वनहू से बढ़ि के हमार सासु रानी। अरे वनहू से बढ़ि के हमार सासु रानी, हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी। देखे छोटकी, भगाए दिहन मोटकऊ का, एक्कौ काम न सोझे करे दियब। देखित कैसे बिटिया के बियाह कराथिन। ज्यादा खीस ना काढ़ा बूढ़ा, आगे प्लान सोचा, आगे काव करे के बा। जा बिटिया दौरा वौरा ले आवे ही, लाइ के धर, यही तिनची बहार के साफ कइ दी, और लाके यही पल्ली बिछाई दी बड़की, और वही पल्ली पे दाना वाना छुआई दी। अच्छा, त घरमा से भगाई दिही बूढ़ा, तब बहिरे आइ के झाड़ू लगावत हैं। रुकी रहा मटका, तू का सोचत हऊ? घरम नाय दनवा छुए दिहिन त का दुआरवा छुए देइहैं बूढ़ा? जाई देखी कहाँ गए बुढ़िया। ई बुढ़िया त और कलाकारी बा, तुरंते घुसर जात है घरहिन में। गौने के दुलहिन भए हैं ई बूढ़ा, का जानी कहाँ घुसर गई। जाई देखी बलाई जल्दी उनका। केतना दिन से सपना सजाए रहन बहिनी कि बिटिया के बियाह करबे, ई करब, ऊ करब, दोनों देवरान जेठान मिलके कुल काम कइ लेबे। गाँव देश के मेहरारू टोला पड़ोस के सबका बलाए के लइके आउब, गाउब बजाउब, खूब अच्छे अच्छे पार होइ जाए नीके नीके। तवन बहिनी हमार देवरनिया जवन अड़ंगा डारे बा। देवरनिया त देवरनिया बहिनी, हमरे बूढ़ा के आँखी के पानी मरि गा बा। वही के कहे माई के बहिनी वनहु एकदम हमार दुश्मन भए हैं। ऐसा लागत बहिनी उनके पतोह हम होबे न करी, दुश्मन होई दुश्मन। आ जैसे ऊ पतोह हुआ वैसे हमहू पतोह होई। आ देखा दोनों जनी के एक्के भाव देखा, ई दुई आँखी काहे करती हैं ई बूढ़ा? माई पल्लिया ले आई? हाँ बहिनी ले आ, देख वहीं कहूँ टांगी होई, जा लेके आओ। कहाँ, कहाँ, कहाँ चली हयू? अगर हमार पल्ली छुयू, त मारब तोहार हाथ कटि जाए। फिर लूले हाथे ससुरे जाबू। ओ हे अम्मा हे, तुहका हमसे जलन बा, त जवन कुछ कहे क होए हमसे कहा, हमका कहा, हमरे बिटिया काहे तू उल्टा सीधा बोलती है? का उल्टा सीधा बोलत है? मोटका कहत है, हमार पल्ली छुयू ना, नहीं त भलमनसी बिगड़िन जाए। अच्छा ई बतावा अम्मा, उ पल्लिया लाई के रहा? पल्लिया एके पापा लइके आए रहे। कहाँ से लाए रहे पल्लिया? कहाँ से खरीद के लाए रहे? पैसवा के देहे रहा? हैं? पैसवा कमाए के लइके आए रहे हैं? भूसा बेचाए रहन, भूसा। भूसा बेचवाए के त पल्ली खरीदवाएन है। ई बतावा अम्मा, भूसवा बिकाए के पल्लिया आए रही, एका हमहू जानी थी, त भूसवा कहाँ से आए रहा? आखिर एके पापा खेतिया में करे रहे, गोहूँ पैदा किहे रहे, दवाए रहे, तब न भूसवा भवा हा। बड़ा हिसाब किताब लगावत है मोटका। भूसवा लाए रहा गोहूँ बोए के, गोहूँ काट के, त गोहूँ कहाँ भवा रहा? गोहूँ पैदा कहाँ भा रहा है, का हमका बतावा? हमरन खेतवा में त पैदा भा रहा है। जब खेतवा हमार हुए, त कैसे तोहार पल्ली? पल्ली हमार हुए। हम जेका मन कहे वका दियब, जेका मन कहे ना दियब। ऐसे तू काहे करती है अम्मा? हमरे बिटिया के बियाह कपारे पाई गा बाटे, आ हर चीज में तू अड़ंगा डावती है। कैसे हम काव करी बतावा? ए, हम का जानी कैसे करा, कैसे ना। हैं? जैसे मन कहे वैसे करा। हमार सामान ना छुआ, हमरे घर में कुछ ना करा, बस। आखिर अम्मा होई तोहार पतोह, नातिन तोहार ही हुए, तब कहाँ जाई हम कुल करे? जहन्नुम में चली जा, कहूँ चली जा, लेकिन हमरे घर में कुछ ना हुए के चाही। न हमरे घर में, न हमरे घर के अंगना में, न दलानी में, न घर के दुआरे कुछ हुए के नाहीं चाही। नाहीं त का जान लिहू मोटका, बियाहे पहिले डीजे बाजी जाए। हाँ। हाँ? रहे दे माई, जब दादी इतना बिगड़त है त रहे दे दाना वाना छुआवे का। सही कहत है बिटिया, जौने कमवा हम करे जात हई, सब माया अड़ंगा डारत हैं, कौनो काम सोझे हुए नाहीं देती हैं। रहे दिया, का दनवा ना छुई जाए त ना हुए तोहार बियाहवा। अब बिना दाने छुए तोहार बियाह कराए दियब हम। तना इनके सब जनी जलन होई गे बा कि हमका एकदम देखी नाहीं मांगती हैं। हमार त बातें छोड़ दिया, हमरे बिटिया को नाहीं ये सब फुटही आँखी देखी मांगत हैं। जा बूढ़ा, तू है ऐसा नाहीं जानत रहन तू इतनी कलाकार निकरबू, इतना तू करबू हमरे साथे। कई लिया बूढ़ा जितना कई पावा, जब कहियो हमरो समय आए तब बताऊ। का रे हे मटकी हे, का भुनभुनात है, हैं? गरियावत है का हमका? का हम गरियाउब अम्मा? हमार भगवान खुदे नीबर मूड़ी कई देहे हैं, का हम गरियाउब तुमका? तब का मुनुन मुनुन किहे हयू? हमका गरियायु जिन, हैं, एका जान लिहु। तोहरे दादा प्रॉपर्टी ना हुई, हमार प्रॉपर्टी हुए। मेहरारून क त इहे जिंदगी है बाटे, न नैहरम कुछ बाय, अ न ससुरम कुछ बाय। नैहरम तब कहिहैं परावा धन हुआ, ससुरे आई जा त कहिहैं का नैहरे से लइके आए हयू। मेहरारून का त कहूँ कुछ हइये ही नाहीं ना, खाली मेहरारून नौकरी करे ताईं आवत हिन। पतोह लावत मनई खाली झाड़ू पोछा करे ताईं, बर्तन मांजे ताईं, खाना बनावे ताईं, लड़कन बच्चन का हगावे शौचावे ताईं, गोबर बहावे ताईं। बस यही जिंदगी बा मेहरारून के, बाकी कुछ नाहीं। चाहे जितना कई डरावा ससुरारी में, चार बात जेका सुनावे बा, उ सुनाए चले जाए। भाई तोहर प्रॉपर्टी हुए, तोहर जमीन हुए, जौन मर्जी तवन करा। हम तो बहेतू हइये है, हम तो बही के आए है। हमार माई दादा हमका ऐसे खदियार देहे हैं, जा हियाँ से हम भगावत है, हुआँ से तोहार बूढ़ा भगावे। यही चाहे तो हम पैदा भए है, चाहे हमार माई दादा हमार गौने बियाह किहे हैं। कई लिया बूढ़ा जितना कई पावा, कई लिया, लेकिन यह सोच लियो, चाहे जितना करबू, का हमरे बिटिया के बियाहवा रुक जाए? बिटिया के बियाहवा ना रोकब, बिटिया के बियाहवा कई के रहब। अरे मोटका करा बिटिया के बियाह, देखित कैसे करत हो बिटिया के बियाह। हाँ, तू डारी डाल त हम पात पात, ना तोहरे बिटिया के बियाह भंग कइ दिहन, त हमहू तोहार सास नाय। टिरिन टिरिन। हाँ तो भैया बहिनी लोग, आज के कहानी यहीं तक।